नमस्ते। और सब बढ़िया है ना? और घर में लड़के बच्चे ठीक हैं? आप सबके चलते एक कहानी सुनावे। सात लड़का रहन, उन्हें सात लड़का की कहानी आपका सबके सुनावे, आप सब सुन लें। एक राजा रहन, उनके सात लड़का रहन। सात लड़का रहन तो राजा के सोच ही रही ही कि हम अपनी लड़की के जहाँ शादी करी, जेकरे सात लड़की रहे, वही के साथे हम शादी करी कि हमारे लड़का, बहू हमारे एक्के घरे से आवे, सातों लड़की एक्के घरे से आवे। ये सोचत रहे। अब ऐसे ऐसे भाई सोचत हैं कि कहीं होइ गए, ऐसे तलाश में आहा लाग। तो एक जने रहेन है किसान, उनके सात लड़की रही, वो कुछ गरीब रहेन है, सात लड़की रही। तब ऐसे ऐसे लड़की वाले सोचत हैं कि कहाँ मिले हमका कि अपने लड़की के सातों एक के घर में शादी कर दी। अब ऐसे सोचत सोचत बाभन नाई के बोलायन भाई, बाभन नाई के बोलायन, कहेन ऐसा है, हमारी लड़की हमार शादी तो करे लायक होइ गए हैं, कहीं ऐसा लड़का ढूंढते हैं कि जहाँ जेकरे हुए सात लड़के लड़का हुए, कोई घरे यहाँ पर सातों लड़की भेज दे। तो कहेन ठीक है भाई, नाई के सीधा पानी पत्ता बांध के उनका भेजन भाई। और नाई ठाकुर गएन भाई, हेरे लागेन, हेरत हेरत पहुँचेन एक गाँव में। एक गाँव में पहुँचेन, तब ऐसे चर्चा करे लागेन, पियासा रहन, पानी पिए बैठ गएन, पानी पी के उठेन, तो एक जने से पूछत हैं, एक कतो लड़का नहीं ने केहू के सात लड़का होए, एक जने के सात लड़कियाँ, उन्हीं के हम बरदेखी करे निकरा ही। कहेन हाँ तो एक जने राजा हैं, राजा महाराजा हैं न, उन्हीं के भा सात लड़का, और तो केहू नहीं, उन्हीं के सात लड़का हैं, उन्हों ऐसे खोजत हैं कि सात लड़की जेकरे वो साथे शादी कैली। कहेन ऐसा आए हैं तो किसान बने गरीब, लेकिन चलते ही देखे उनके हियाँ। तो भाई उनके हियाँ पहुँचन भाई राजा के दुआरे, राजा के दुआरे पहुँचन, बैठन भाई, बाभन नाई रहबे भैन, बैठ गएन, बैठ के उनका पानी पत्ता पियन, सब कुछ पूछन, से हाल चाल पूछन, कहत आप कैसे निकरन? कहेन निकरे हम ऐसे, ये जने किसान हैं, उनके सात लड़की हैं, तो बहुत दुखी हैं, सोचत हम जहाँ सात लड़का जेकर हो एक साथे शादी करी, वही से एक साथे शादी करी, यही तरह परेशान हैं, तो हमका भेजे हैं, तो हम निकरे, आपके सुने कि लड़का हैं सात, लेकिन आप राजा महाराज हैं, कैसे करी? कहेन है राजा महाराज, हमको लड़की की जरूरत है, हमको उसी कौन मतलब, हमको लड़की चाहिए, हमका लड़की एक घर के चाहिए। तो कहेन कि ठीक है, तब तो बहुत बढ़िया, वो खुश हो जाए, उन्हीं के साथ हो जाए भाई। तो भाई बाभन नाई आयन भाई, अब दिन बार धरे जाए लगते हो गया भाई, तय के हुआं चला आयन। आयन किसान के हियाँ बतावे लागेन, पूरे समाचार बताएन, तो कहेन तब तो ठीक तो है। तो भाई शादीशुदा तैयार भई, जो सब कुछ होए लाग, जो बारात तैयार भई भाई, उनके सेठ के शादी तैयार भई भाई, तो राजा के लड़के जौन तैयार भएन, सातों को शादी के तरह साथे जात रहें। तो जौन छोट लड़का रहे, वो कहत है, ऐसा है, हम राजा महाराजा ही, ऐसा है, पूरी इतना राजपाट छोड़ के हम कैसे चला जाई हुआँ? एक जने हमका घर में रहे के चाहिए, हम अपन राजपाट देखब, नहीं गए के पीछे चोरी चकारी होइ जाए, और राजा के इतना बड़ा नाम, चोरी चकारी, बड़ी बेइज्जती होइ जाए। तो ऐसा है, आप छः जने शादी कइ के लावे तो हम बाद में होए, पहले आप सात जने चला जा। छः जने भाई चला गए शादी करे। छः जने जे चला गए, तो धीरे धीरे जे गएन कुछ दूरी भाई पहुँच गए, एक पेड़े के सुस्ताए लागेन, बैठ गए। बैठ के देर हो लाग, एक जने हुआँ नाग रहे, नाग टहरत रहे। अब नाग के देख के सब डराए लागेन, कहेन के, तो नाग बोलत, हाँ, ऐसा है, आपके सात डोली है, एक डोली हमें दे दें आप, एक डोली हमें से दे दें, आगे परन करें तो देत हो तो फिर आप बताई। तो भाई कहेन, ठीक है, दे देवे भाई, डर के मारे बताए देन, एक डोली दे देन उनका, डोली दे देहन। फिर बारात चली गए, बारात गए भाई आगे, शादी होइ गए, छः लड़की के शादी कइ के लेके चला आएन, शादी कइ के लेके चला आएन, अपने घरे आएन। तो वहीं घरे भाई रहे लागे भाई, छः जने रहत रहत कुछ दिन बीता तो लड़का कहत यहाँ, तो इस तरह का नहीं रहे, तब तो हमारे एक बहन छूट गए, एक छः जनी आई गए, एक बहन हमारी छूट गए, नहीं लाया, तो इसे अभागा रहे, तब तहाए पर हमारी एक बहन छूट गए। अब उनके भाई राजा की बात लाग गई, बहुत दुखी होइ गए, बहुत लाग गए। तो घोड़े से सवार होइ गए, सवार होइ के चल पड़न भाई, निकरन। जात जात एक तालाब पहुँच गए भाई, तो उनके घोड़ा पियासा होइ गया, तो वहीं पानी पिए लाग। पानी जो पिए लाग, तो तालाब तो सूख ही गवा, सूख ही गया। तो उनके साथे बंदर रहा, जो बंदर पानी पिए तो एकदम से तालाब सूख ही गया। तो हम देखे तो एक ठे नाग राजकुमारी के लिए बैठा रहा है। अब ओकर नाग के कैसे खींचत है, कैसे उकरत है, डेरात है, ओकर खींचत है, खींच के लावत है। राजकुमारी कोरा से निकरती नहीं, न वो छोड़त है, न वो निकरती है। तो फिर आइन चलन एक पेड़े के तरे रस्सी बरे लागेन, रस्सी बरत बैठा हैं। तो आइन नगऊ कहत हैं, "का हुए रस्सिया का करबे?" तो कहेन, "ऐसा है, बहुत दगड़ा आज आंधी है, आज तूफान आए, यही के बान्हब, एक बस में करब बान्हब।" कहेन ऐसा है, जिस तरह हाल है, तो हमरो कौनो इंतजाम बतावा। कहेन कौनो इंतजाम बा, रसरी बांधत है, हम आपो के बांध देबे। कहेन ठीक है, ऐसे हमरो इंतजाम कर दिया। तो का कहेन, उनका नाग के वही पेड़े में बांध देहन, बांध के भाई चला आएन। तो वही राजकुमारी के उठाएन, घोड़ा पे सवार कइके अपन लेके चला आएन बंदर राजा, राजकुमारी के लेके चला आएन अपने घरे। अपने घरे जे चला आएन, उनके फिर अपने घरे में रहे लागेन, उनके परन राखेन, नाग नागिन के परन रह गया, उनके भौजाई के परन रह गया कि सातों बिटिया उनके घरे आई गई, राजा के परन रह गया, होइ गया, और उन्हें किसान के होइ गया कि हमारे लड़की की शादी होइ गई। ऐसे न्याय कहानी। राम राम, अगले वीडियो में फिर मिलब।